एक शहर में बन्ना रहता, एक शहर में बन्नी। बीच शहर में दोनों मिल गए, प्यार में लड़ गए नैना, बोलो है ना, है ना, है ना, है ना? तुमहू कहती होइया कि मोटका जिज्जी का करती, सुबेरे सुबेरे गाना तराना शुरू करे हैं। लेकिन का करी बहिनी, घर मा बैठे बैठे बड़ी ऊबन लागत ही, मन नहीं लागत कहूँ, का करी। सबको अपने अपने कामे मा लाग है, आ हम बैठे बैठे भुंडाती हन। अब बैठे परे गैस बन जाती सो अलग, का करी। मम्मी जी, क्या हो गया? बहुत परेशान लग रही हैं आप। अरे का करे मम्मी जी, परेशान ना होए तो, दिन भर घर मा घुसे घुसे हुई जात है। बतावा का करे, कहाँ जाए? ये जितने देखे वाला के वीडियो, ये पंचे तो वीडियो देख देख अपन टाइम पास कर लेते हैं। अब बतावा हम का करी, हम तो वीडियो मा घुसी हन। तो मम्मी जी, आप भी कुछ कर लिया करिए ना, बैठे बैठे वैसे भी फूल रही हैं। अच्छा तो का करी, तुम पंचे तो फोन में बढ़िया दिन भर कहूँ कुछ देखे, कहूँ वीडियो देखती हवा, कहूँ इंस्टाग्राम देखती हवा, और कहूँ ओका का कहते तो फेसबुक देखती हवा, और कबहूँ हॉटस्पॉट चलौती हवा। और मम्मी का देखे? तो मम्मी जी, आपके पास भी तो फोन है, आप भी देख लिया करिए। आई का करे फोने का, आई कितना देखे फोन, वही रील फील कितनी देर तक देखी मनई, जौने है मनई के देखे उलरा खौंदी मचाए परा है रीलन मा। तुमहीं पंचे खूब देखा। तो मम्मी जी, एक काम करिए ना, आप बैठ के गाना बजाना क्यों नहीं कर लेती हैं? अपनी सहेलियों को बुला लीजिए, आराम से गाना गाइए। या तो सही कहा है बहुरिया, पर मैं अकेले कहाँ तक गइहूँ, तोहू को गावे के पड़ी। अरे हाँ, क्यों नहीं मम्मी जी, मैं कौन सा पीछे हूँ, मैं भी साथ में गाऊंगी, आप टेंशन ना लीजिए। हाँ, तब तो ठीक रही। हाँ ठीक है, आप सबको फोन करके बुला लीजिए, तब तक मैं भी साड़ी चेंज करके आती हूँ। हाँ ठीक है, ठीक है, जा। लाओ फोन करी लेव, मोहल्ले की दोनों जनी छम्मक छल्लो है ना, वो इनका फोन करके बुलावत ही हूँ। जाने कबे ते ताके ताके बैठी हैं, पता नहीं तो का करती हैं, अबे तक आई ना। का करती है जिज्जी, बहुत फुर्सत में बैठी है। अरे आओ, आओ, बहुत टाइमे ते आई है, मैं तोही का परखे बैठी रहूँ। अरे अचानक फोन कीन्हो ना, बताओ ना कुछ कि का काम है, मैं सोचा पता नहीं का काम पड़ गया। अरे मैं घर मा रह रहे ऊबि गे रहूँ, तो मैं कहा थोड़ा भजन वजन गाना वाना हुई जाए, मन थोड़ा बदली जाए। वह घर मा घुसे घुसे कितना रहे और कितना टीवी सीरियल देखे और कितना फोन चलावे। यह तो तुम सही कहो जिज्जी, यह तुम बढ़िया प्रोग्राम बनावा हो। अई मैं नहीं बनाए हूँ, बहुरिया बनावा है। बहुरिया भाई तुम्हारा बहुत होशियार, एकदम गजब के है। मैं तुम्हारी बहुरिया का नहीं देखे हूँ अबे तक, कहाँ हवे? तुमहीं बहुत अकेले अकेले बैठी हवा। अरे आवत ही, थोड़ी धोती वोती संभारेंगे ही, आ रही है बही। चला भी यही मैदानवा में बैठ जावा जाए, थोड़ा नाच गाना हुई जाई ना, ठीक रही। हाँ, काहे नहीं, आवा। हाँ, तोहू आ जा, तोखा अलग ते निमंत्रण दे के परी का? अरे नहीं जिज्जी, बैठत हियो, बैठत हियो। मैं देखत हूँ कि तुम्हार बहुरिया नहीं देखा रही। सधि जा, सधि जा, आवती ही हुई। ले आ, तब तक ढोलक ओलक शुरू करा। ले आ, ले बहुरिया आगे। आई भाई जिज्जी, तुम्हार बहुरिया बहुत नीक ही। नमस्ते चाची जी। आई भाई, पढ़ी लिखी लागत ही, बहुत समझदार मालूम होत ही। तो का, ऐसे समझे का हमारी बहुरिया का? गाना बजाना हमारी बहुरिया का खूब आवत है नीक नीक। अच्छा, तो फिर सुना द्या जिज्जी। अरे काहे नहीं, कोनो बात के देरदारी ही का? सुना दे कोनो बहुरिया इनका खूब तड़ाक भड़ाक टाइप का गाना, यूं तो जाने। जी मम्मी जी, क्यों नहीं, मुझे सारे गाने आते हैं, मैं अभी सुनाती हूँ आपको। सासू तेरा बेटा दीवाना, सासू तेरा बेटा दीवाना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। मैं कमरे में जाऊं, वो पीछे पीछे आए, मैं पोछा लगाऊं, वो झाड़ू लगाए। लगता है कोई नौकर पुराना, ऐ लगता है कोई नौकर पुराना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। हाँ? आई गोहार अस बेइज्जती करे हे। अरे दादा रे, मोटका जिज्जी के बहुरिया तो बहुते गजब है। आई तो का करो, मोखा का करेगा, मोखा थोड़ी कहा थी, कहा थी अपनी सास का, सास समझे। का बतावन कहाँ ते बुला लीन, ये तो नाक कटवा दीन है हमार। देखा दोनों की दोनों कैसे मुँह खोले बैठी। कौनो लाइक के ना छोड़ेस। मैं खाना बनाऊं, वो पीछे पीछे आए, मैं रोटी बनाऊं, वो सब्जी बनाए। लगता है बावर्ची पुराना, ओए लगता है बावर्ची पुराना, इल्जाम बहू पे न लगाना, इल्जाम बहू पे न लगाना। मैं बाथरूम जाऊं, वो पीछे पीछे आए, अरे बहुरिया, कैस गाना गावत ही, कहत ही नीक नहीं लाग का? बेटा दीवाना, बहू पे ना इल्जाम लगाना, या मेर गाना गइहै तो मुँह खुली ना का? अजबै कई डारे। क्यों मम्मी जी, गाना अच्छा नहीं लगा आपको? ये तो हंसी मजाक वाला गाना है। अच्छा अच्छा, फिर ठीक है, फिर तो बहुतै नीक रहे, का कहे के रहे। हाँ, गाना सुन के तो मजा आ गा भाई। Thank you आप लोगों का। आई भाई जिज्जी, तुम्हरी बहुरिया के आवाज हमका बहुत नीक लागत ही, इतना नीके बोलत ही। Thank you. कहे री, तोहूँ एक गाना सुना दे। हाँ जिज्जी, सुनावत हियो। अब मोरी सहेली के सुन गाना तू बहुरिया, बहुत नीक गावत ही। जी मम्मी जी। ओके। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, रात मा, रात मा, रात मा घरे चले अइहो हमार पिया, रात मा घरे चले अइहो हमार पिया। आज की रात जो तुम ना आए, आज की रात जो तुम ना आए, आज की रात जो तुम ना आए, भोर भए पछतइहो हमार पिया, भोर भए पछतइहो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया। याद जो अइहै हमरी प्रीतिया, याद जो अइहै हमरी प्रीतिया, याद जो अइहै हमरी प्रीतिया, बैठ के नीर बहइहो हमार पिया, बैठ के नीर बहइहो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, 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 दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया। रात मा, रात मा घरे चले अइहो हमार पिया, रात मा घरे चले अइहो हमार पिया, रात मा घरे चले अइहो हमार पिया, रात मा घरे चले अइहो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया। भाई, बड़ा मस्त गाना गाए, सही माँ बहुत नीक लाग मोखा। हाँ, सच में, मैं तो खो ही गई थी।